का रे मोटकी, ई कब से तोसे कहित ह, चल बैठ गड़िया म, चल बैठी, दिन अजोर में तोका छोड़ि आई, और ते काहे नहीं बैठत है रे? केका ताकत है ते, केका अगोरत है? केका अगोरित है? कौने दहिजरा पूते का अगोरित है? हैं? जौने होत है तबे तोहरे मुंह से निकरा करत है। अपने जबानी तनी लगाम रखा करो। अगोरित है केहू का, तूसे का मतलब? तू जब हम नैहरे जाइत है, तब तोहार ऐसे खोपड़ी गरम रहत है। हैं? जब होत है तब ऐसे तू नेटी सवार रहत हो। तैयार होत घड़ी में मारो, चिल्लो गोहार कइ ढारो, अब तनी भर केहू से मिले भेटाए बाटे, तो मार के तहलका मचाए है। त मोटका, हमार कहे के मतलब है, दिन बराबरवे हम छोड़ छाड़ के आई, छुट्टी मिलत हमें, आय? नेटी सवार तू रहत हो कि हम रहित है, आय? ई गाड़ी बुक कइके लाए हैं 250 रुपया पे, अब ई सार 300 रुपया चिल्लाई कि नाहीं चिल्लाई, आय? कहे रहा जो आधा घंटा लेट लपेट हो तो 300 रुपया लियब। धरे ही रुपयवा, देबू? तू तो उतर के चल जाबू लिब से घर मा, और उन्हन सारो दलिद्दरवन से नाई सबरी कि हमार बहिनिया आही तो लाओ का बोलत है, दई दी भाड़वा। हमरे ही अपने जेबे से निकारे के परी। और बाहर से लौटब तो तोहार महतारी लइके अइहैं, पहुना, हे पहुना, हले भइया, धई लियो, 20 ठो रुपल्ली, बड़की नानी बनत हियो। ई बताओ, दिन भर बड़े छोड़ के का करबो? एक रात रुक जाबो तो कुछ होई जाई? हाँ? रतिया रुक जायो कि तुम्हें खाए नहीं मिली कि सोए नहीं मिली? हाँ? कि हम तो टाइम दिए हो कि हम नैहरे जाई थे, मेहरारू छोड़ के आई संझा के तब तुमसे मिलब। अरे तोहार कुल हरकतिया हम समझी थे। उन्हन सारे दलिद्दरवन हियाँ हम रुकब? उन्हन सारे हियाँ दलिद्दरवन हियाँ हम नाई रुकब। जानियो, साग भात खाए खातिर रुकब। हम अपने घरे नून रोटी खाए लियब, लेकिन उन्हन सारन के साग भात ना खाब। हाँ, और हे मोटल्ला, तनी सोच समझ के बोला करो। अब तू जात ही नैहरवा, तो तुहू ऐसन काम ना कियो कि हमें बोले के पड़े। जानियो, खोज खबर लिहो, फोन सोन किहो। हाँ, वहाँ जाए के बाद तो बिल्कुल सब बड़ियड़ी बैठ जाती तू तो। अरे जल्दी करो, हम्मे लेट हुअत बाटे, और बुकिंग हम्मे उठावे के है। पाई मारे रहते सार नहीं के, तू और कचुआ आए बाटे। देखत हो एक मिली वैसे ओकर पटरी नाई बैठत हो, न जानी के का अगोरत ही। रुका रहो 10 मिनट। अरे हमारे जीजी, तू जात हियो नैहरवा, पूरा मोहल्ला सुन होई जाई हमार जीजी। जल्दी आयु दादा, नाई केसे बतुआब अपने जियरा कहलिया। अरे हमार जीजी, कैसे इतना दिना बीती हमार जीजी। अरे हमार मोटका जीजी, जल्दी आयो। अच्छा, तो ललका का अगुआरी जात रहा, उहै कहन कि केसस नाई है बैठत ही गड़िया। अरे हमार ललका, कब से जियरा कटका रहत रही न, जल्दी बैठ गड़िया मा। नाई बैठे न ललका, तुसे बिना भेटाने कैसे चली जाब? न रोवा बहिनी, जल्दी आइब। हमरो वहाँ जियरा नाई लागी हमार बहिनी। न रोवा ललका। अहे ललका, तनी हमरे इनके खबर ओबर रखियो, तनी भर देखियो कहाँ जात आवत हिन। फोन वोन से बताई दिहा कि हमार बहिनी तोरे सबके भरोसा छोड़ के जाइत बा। ना इनके तनको भरोसा नाई बा हम्मा। ए हमार जीजी, यहाँ का टेंशनवा तू ना लिया हमार जीजी। जाओ अपन जियरा आन के आओ, खोजिया खबरिया हम रखब हमार जीजी। कुछ नहीं यहाँ के खबरिया तुमसे भला छिपी, सब चीजिया बताइब हमार जीजी। हे जीजी, बड़े जने कनाई वरिया लगाए हैं, चुपाई मारो, जा बैठो। अरे होई गए, होई गए भरत मिलाप, चलो बैठो अब। हमार जीजी, बिना हमसे भेटाए काहे जात रहियो दादा? अरे हमार जीजी, जल्दी आयु नैहरवा से, नाई केसे बतुआब अपने जियरा कहलिया हमार जीजी। तोहरे लगा दुई जुआ बतुआई लियत रहन हमार जीजी, यार वार का बतिया शेयर कई दियत रहन हमार जीजी। जल्दी आयो, खोजिया खबरिया रखब हमार जीजी, यहाँ के तनको फिकरिया ना किहो हमार जीजी। और जौन कुछ लायो नैहरवा से, तौन हमरन के दिहो हमार जीजी। अरे दादा, अरे हमार जीजी, अरे हमार मोटका जीजी, जल्दी आयो मोटका जीजी। हमार दखिना बहिनी, जल्दी आइब बहिनी। तनी हमरे उनके खबर ओबर रखे हमार बहिनी, दोनों जनी मिलके देखा कियो संझा सुबेरे केकरे घरे जात आवत हईन। देखा कियो हमार बहिनी, तनको भरोसवा नाही बाटे, लेकिन का करी बनतवा सजाई छोड़ाई आई हमार बहिनी। नाई बनवरिया, हम भरोसवा नाही बाटे हमार बहिनी। अच्छा तो चलित बाटे, देखो योरिया कनवा उठिया रे हैं।